अरे फुटका बहिनी आओ, कहाँ आज तू ये गरीब खानन दर्शन दे दिहु बहिनी आए, गरीब के झोपड़ी में। और लागत है कि तोहरे देहिया से जबर ई तोहर बड़वा होइ जाए बहिनी। ए फूलमती मौसी, तू अपनी जबान पे लगाम दिया, हाँ। हमरे बारे का देख के तू टोना ना लगावा करा। सगरो झार तो है हमरे यही बरवे के है, हाँ। बताओ, अबही वाली बार टूटत रहा है, एका लोहबानी से हम रोज सेंकी थी, ये हम जौन है पेंट लगाई थी, हैप्पी कट कटाए ही, जइहे नीक लागे, लेकिन लागत है तोहरे सबके मारा हम गंजी होइ जाब एकदम टकली, एक बार न रही हमें सबके मूड़े मा। ले, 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 हमार फुटका बहिनी, नाराज न हुआ हे बहिनी, जौन बा जानू, आई तोहार बरवा देखाई में हम कानू आखा लागत रहा है, तो यही मारा हम बोल देहन बहिनी, और बाकी तोहे हम वो थोड़ो कहा थे तोहार बरवा झरिए, बरवा झरिए बहिनी तो टकली होइ जाबू तो का हमका नीक लागे, सब ठुनका बजाई है अम्मा, हमहू दो चार ठुनका मार लिए। ई तोहार ठुनका मारे वाला मौसी ना, ख्वाब कब्बो पूरा ना होए, जे तू सपन देखा करा, हाँ। तोहसे नीक बार और तोहसे नीक साड़ी जौन बा, तो हमार उन्हें तिलेसरी मौसी पहिरे हैं, जौन घूमती हैं। आई है फगुई करे जानू, होली में बढ़िया। तोहरी खान ना है कि ऐसे घूमती है मोहारे मोहारे। का ये फुटका बहिनी, हमसे नीक साड़ी पहिरे बा तिलेसरिया? और बरवो वो के हमसे नीक है? लागत तो ना बहिनी जौन बा, हम तो उनसे एक क्लास ज्यादा पढ़े ही, और वो तो एक क्लास कूद गए रही। अरे बहिनी, तू चाहे एक क्लास उनसे आगे पढ़े हुआ और चाहे दो क्लास, लेकिन तिलसरी तो तिलसरी हुए बहिनी, उनके बरोबरी कब्बो न कर पाबो तू जानू। का सोनमती, जब फूलमती उनके बरोबरी न कर पाई है, तो का सोनमती तू कर लेबू? तू तो उनहू से एक क्लास कम पढ़े है। एक क्लास, दो क्लास से मतलब ना होते फूलमती, मतलब होते पर्सनालिटी से जानू। हाँ, हाँ, ऊ तो तोहरे अंदर कूट कूट के भरी है। कहाँ बा बहिनी तिलेसरिया, गोहरावा तो तनकी हमहू देख ली है बहिनी। अबही तिलेसरिया ना आई, और तोहार आवाज पहले टेप रिकॉर्डर के रील वाली कैसेट खान फंसे लाग। अरे बढ़िया सीडी वाली कैसेट लगावा, जौन बढ़िया रुके टुके न चले, जैसे डीवीडी में चलत रही है जानू। बलाओ फुटका बहिनी, बलाओ तनकी तिलेसरी से हमरो सब बतला ले, तनकी मनान होइ जा, बहुत दिन बाद नैहरे आई है वो बहिनी। आओ तिलेसरी बहिनी, आओ। फूलमती के गरीब खाने में तोहार गोड़ पड़ जा, बहुत धन्य होइ गे बहिनी फूलमतिया। काहे? अबले फूलमती धन्य ना रही, धान रही ही का? इंट्रोडक्शन देत रहन बहिनी। काहे नाराज होइ गई ए मौसी? बहुत खिंचाई करती है तू। हाँ, अब बताई थी तोहरी सबके। आओ तिलेसरी बहिनी, बहुत दिन बाद आई है ये गरीब खाना में। आओ, गरीब फूलमती तोहार स्वागत करत ही। सब कुछ तो ठीक है फूलमती बहिनी, लेकिन तोहरे गरीब खाना में ये कुछ धरे ना ना, हम बैठी के पई ना समझ में आवत बा ना। हे बहिनी, बहुत दुख भरी कहानी है। नंदिया हमार सगरो चिड़िया ढो ले गई, स्टूल कुर्सी मेज सब, बिस्कुट गुड़ तक उठा ले गया। का तोहे हम पानी पूछी बहिनी, इहे जौन नगार खाना बनवाई है मालिक, यही पे बैठा सरकार। तोहरे कितनी चालू है 420 मेहरारू, तो हमार ललको मौसी ना होई है। हाँ, पानी देख मारा, तोहार नंदिया गुड़ो उठा ले गए, बिस्कुटो उठा ले गए, बतावा ले। फुरे बहिनी फुरे, झूठ ना बोलते तिलेसरी। ये झूठ बोले तो तोहार सगरो बार झर जाए बहिनी, और तोहार आगे सगरो दांत टूट जाए मौसी। समझे ना आवत कि तू सबही आशीर्वाद दिया थी कि ताना मारा थी। तिलेसरी बहिनी, ई करियई सड़िया कहाँ से मंगायू और इतना बढ़िया हरवा चुड़वा कहाँ से लायू ये बहिनी? ई हम बहिनी तोहरे जीजा से मंगाए, उनसे हम कहे राजा काली साड़ी लइहा, कमर में छिपी जाए, जानू, जौन है कमर में छिपी जाए, सरके ना, बहुत चिकन रहा था तो कमरिया पर से सरक सरक जात है, मारा बढ़िया साड़ी मंगाई है, हाँ, यहाँ का सूरत से लावा है तोहार जीजा ये बहिनी, गइया नहीं के। सूरत से आई साड़ी आ, तब तो बहिनी एका प्रेसो न करे पड़त होई, बटोरत न होई, खाली एका छांट के फैला दियत होबू बस। ए फूलमती, तू ना जानतू, तिलेसरी दोनों परानी पकड़ के सड़िया पे लटका थे, तो ई सड़िया फैली रहा थे जानू। देखा भाई दीदी, गरियाओ ना, तू बहुत मुराही करा थी। अरे तो बहिनी जौन ठीक है, उहे तो कहा थे ना। एक दिन देखे रहे हम गवैया का, सड़िया उन्हीं छांटत रहे है, तू खाना बनावत रहे है अंदर भीतरी में। झूठ बोलती है तू, हम भीतर में ना रहन, हम रसोई में रहन है। देखो फूलमती, कहे ना, गवैया छांटत रहे सड़िया, हाँ, नहीं यार, गरम पानी से का प्रेस कर दिया तो प्रेस ना करे पड़ता है, हाँ, तब तो ये घूमा थी बढ़िया गुलछर्रा उड़ाए के। तिलेसरी मौसी बैठा, बैठा यही नगार खाना पे ना, तोरी का बनवावा बाटे, ई घामे में आई हा, पानी पत्ता है ये ना, ननदी एक बार ना पूछे, एक बार तो बैठा, फिर चार बार कहीं होइन जाए। आए, हमरे सबके छे नियामत खाना बनत है, ये नगार खाना बनत है। अरे तिलेसरी बहिनी, जैसे नियामत खाना वैसे नगार खाना। ई यूपी आ जानते हैं, ये मुसाफिर खानो बा जानू। हे मौसी, नियामत खाना में का हुआ था? फुटका बहिनी, नियामत खाना के मतलब ये हुआ था कि वही में जौन खाना बनावा जात है, बच जात है, तो हम हमेशा धर दीन जात है। वैसे तो हम कुछ भी धर सकत हो, वही में तीन खाना बना रहा, तो वही जौन बा, अपन ताजा खाना बना, जौन बच जात है, रख दीन जात है। काहे झूठ बोलत हा तिलेसरी बहिनी? हम ना जानित का, तीन खाना करे मारा बना रहा थे, एक पे ताजा धरा, दूसर के पे बासी धरा, तीसर के पे तेवासी धरा। उहे तोहर मुँह भतार काटो नहीं के, ताजा बासी तेवासी, तीन खाना बता देहन, तो ये सोच लीन हा कि एक पे ताजा, दूसरे बासी, तीसरे तेवासी। फूलमती बहिनी, कुछ गर्मी लागत है, पंखा वंखा बाय कि ना, ले आओ बहिनी, तनकी लगाए दिया, घामे से आवत है। ए बहिनी तिलेसरी, तुमसे हम का बताई, खंभा तो देखती नहीं है, सरकार मुहारे गड़वा देहे बा, लेकिन अबही कनेक्शन ना लेहे है ना, तो पंखा कैसे चलाई? और सरकार मीटर पहले लगा देहे बाटे, तो जो कनेक्शन लेबे, तब मीटर से बिजली आए हमार बहिनी, तब पंखा चलाउब, तब तक के ताई भाई रुका थोड़ा, अगर रुक जा, साल 6 महीना हम इंतजाम करवा दिए तोहरे ताई। भतार काटो नहीं के, साल 6 महीना रुकी तो पंखा खवा खोइए, हमरे घरे काम धंधा तो बाय ना। आय, ई का सुनत ही बहिनी तोहरे मुँहे, तू धंधा करा थी? सोनमती दीदी, अपने शुभ मुँहे से कहत हैं हम धंधा करी थी, सुन लिया इनके। बस, ज्यादा करबू ना, तो अब्बे तोहरे भतीजा के बुलाउब, और हमहू दोनों मिला एक बार हो जाब, और तुहूँ का दोनों जनी का खूब गरियाउब, हाँ, बहुत गरियावत हो तू दोनों जनी। ए तिलेसरी बहिनी, तोहरे गाँव में जने मास्टर हैं, सरकारी रहे बे, रिटायर हो गया हैं, हैं? उनका मामा कहत हो तू, वो एक दाँय कहत रहे, बिटिया के बियाह परुआ में करे चाही, परुआ कोनो गाँव के नाव है का? ई तो दीदी बहुत गूढ़ रहस्य है, उनकी बात के दू दू मतलब निकल जात कब्बो कब्बो, ई हमरे समझ के बहिरे बाटे। वो कुछ आनी खान बतावत रहे हैं, आनी खान कहत रहे हैं, समझ में ना आवत बहिनी का कहत है तू। बहुत पढ़े रहा बहिनी, जौन तोहे समझ के आए, तोहरे तो मूड़े के ऊपरा कहीं उनके बतिया चली गई और तू पकड़ू न पाबो। ठीक है मौसी, फिर कहियो तो कोनो एपिसोड में उनसे पूछ के धरे रहू, हमरे सब अउबे तो बतायू कि कैसे आटे के कौन मतलब हुआ था। एका जाने के चाही बूढ़ पुरनिया मनई के बात, का कहा थे के कौन अर्थ हुआ था, जानियो, हैं, बतायू हमरे सबका। सुनन, तोहे घर में बहुत धमफोड़ निकरत बहिनी, बताओ तो चलित हमहू खोद लाई। बस अब ज्यादा ना गरियाऊ तो, हाँ, सोनमती, तो बहुत मुराई करत, बहुत मुराई हो जाते हैं, हाँ, धीरे धीरे जैसे बुढ़ाते हैं, तो सब छठियाते हैं, हाँ, जौन जौन बात कहीं करत हो ना, तो बहुत दूर से करत हो, हम सब समझी थी तोहार बात, हाँ, जाओ वहीं अपने घर में खोदा, वहीं जितना खोद पावा, धमफोड़। ठीक है बहिनी, ना गरियाऊ, लेकिन एक बतिया मास्टर मामा से पूछ के आऊ तो, हैं, कि बिटिया के बियाह परुआ में कैसे करे चाही, कौन मतलब हुआ थे एकर। तब तक के ताई दर्शकन से नमस्कार। नमस्कार।